ई लागत तो जौन खोदवावा का अभी कम पड़ी। ठेकेदार से बात कैली, ओकरे बाद और खोदवाए दी हियाँ तक और नाप ली उतना। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। ए, ए, रुको तनी, रुको तो। हाँ भैया। कहाँ छः सात नापत जात हो तुम? हमरे खेतवा में कहाँ चाटत जात? अरे भैया, ये हम का बोला जाता है, एकर नहर बनवाई थन, ठेकेदार हमरे ठेका दीनी हम्मे। अरे उनके पिए होई। उनके पिए हो, का पिए? उनके पिए होई। का पिए हो? नहीं, खोदवा का नहर बनवावत है। सुनाओ, सुनाओ, कहाँ तू हमरे खेतवा में कहाँ खोद डरबो, बताओ, रियल जात हवा ऐसा, ऐसा नापत। ये बताओ, हियाँ से हमार खेत रहा, तू बताओ, हियाँ से हियाँ तक तू खोदत जात हो, तो हम्मे ना बोलो, हमरे ठेकेदार का बोलो, हम उनके पिए होई। हम खोदे न देबे, चाहे जेका बुलाओ, अपना ठेकेदार का बुलाओ, ले लागे। हम खोदे न देबे, ठेकेदार का फोन करके बुलाओ वही लागे। तोहरा याद में रानी पिया तानी जाम के, पिया तानी जाम के। अबे यह खोदावे के पूरा, का बताई, हमार तो दिमाग खराब है। खोदावत, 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 कितना खोदाए डारी हम, जब देखो तो कहाँ भैया खोदाए दो। अभी पिए लगा, फोनवा लगा रहा, यहो खोदाई दी, छुट्टी हुआ बवाल। अरे, नाम लिहन शैतान हाजिर। ये तो हमारे पिए फोन आएगा, रुका। हेलो। Hello. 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 हाँ ठेकेदार। अरे, का बा? अरे, कोई आवा है, बोलत है भैया, हम तो एकर नापत रहेन खोदवावे खातिर, तो मैं बोलत है, कहा था हमरे खेतवा में न खोदवावो। काहे नहीं खोदावे देते? आओ तनी भर तो। हाँ, बुला लियो। अच्छा, रुको, हम आई थे, रुको, रुको, हम आई थे, रुका रहो, रुका रहो। इतना दिमाग खराब है वैसे, रुका रहो। खोदे न दियब, चाहे जौन हो जाए। काहे तू ना खोदे देबो? अरे, तू के हुओ? हम उनके पिए हुए, आवत हमरे ठेकेदार फोन करे न। जितना तू पिए हो ना, हम्मे। जितना पिए हो सब निकाल लेबे, अब एक जान लेहो। काहे निकाल लेबे? आवत हमरे ठेकेदार, अब ठेकेदार के निकाले निकाल पाए हो तो। चाहे ठेकेदार आवे, चाहे जेका बुला लो। हाँ। पटक देबो, मुड़ो उड़ो पटक मरबो हम्मे तो। हाँ? हम्मे मरबो? आवत हन ठेकेदार, अब उन्हें के मार लियो जितना मार पाओ। बुला लियो। हाँ, आवत है। आवत है। बुला लो, ये बैठी थे। बैठो, हाँ। हम खोदे न के बुलाओ। आवत, आवत हन, तू बैठो, आवत हमरे ठेकेदार आवत हन। ई नहीं हुए तो हर ठेकेदार यहाँ आई के। का भाव? बहुत स्मार्ट लागत हो। ए, बहुत स्मार्ट हो। स्मार्ट तो हम बचपने थे। तू ठेकेदार तो हो। हम ठेकेदार होई। तू नहरवा बनवाओ थे, कहाँ हमरे खेतों में चापे जात हो, ऐसा, ऐसा नापा तो इन्हें पठे, नापा ही कत्ती रहे, जाओ नाप के आखिर माई नापा ना जाई, नापा ना जाई तो ई खोदा ना जाई तो पानी कहाँ से निकली? तो पानी उनी काम नहीं है। कुल मिला के हमें पानी काम है। हाँ। ऊपर वाले हैं, हमें तोहार पानी काम ना है, हम अपने खेते में यहाँ बोरिंग करा लेबे, हमें नहरा नहीं चाहिए, हम यहाँ आगे खोदे न देबे, एका जान ले। ई खोदा तो जाई, चाहे तुम्हें यही में तोपे पड़े। अरे तो हमें तो तोप दिया। तोप देबो? काहे से? जौन हुआ, खोदे न दिया। खोदब तो खोदब, आज चाहे जौन हो जाए। खोदब ना तो जानत हो कैसे पानी निकली? तू सब सुना, पानी सुना, पानी वानी खम्मे ना काम है, ज्यादा उड़ाओ ना, ना तहारी खतवा टूटा, इहो अब दिया तू। एका जाने रहे हो। ये? हाँ, ठेकेदार। ई बताओ यार, कहाँ ना जने पियो। अरे, कतना पीबो? पागल वागल है। वाह, गए ठेकेदार तहार। ए, पिए, वाह, गए तहार ठेकेदार। कहीं ढीला पटकन है तो तहार ठेकेदार में गड़हन गए है। पिए, बचाओ अब बे। उठाए, उठाए पटकब तो कहाँ जाबो तू? ठेकेदार वो चौका था, जब सोवते में खटिया पे से गिर पड़ा था, तो ढीला तो भाई को तब तो गिर पड़ी है। उन्हें हाथ लगा के बहरे निकालो, तब देखी। का करा जाए? हाँ, ये। या। बचाई लियो कौनो में, लेकिन पिए हो ना, कोनो दिक्कत नहीं। ये पिए हैं? हाँ, पिए। ठेकेदार। हमार, ये बता, खोदे काहे नहीं तो दिमाग खराब किया हो तो। खोदे ना देबे। चाहे रुका रहो। देखो ठेकेदार। रुका रहो। तू ठेकेदार हुआ या जमींदार हुआ, तू दोनों जने अपन मैटर सॉल्व कर लियो, हम चली थन, ठीक? चलत हो? हाँ। मने हियाँ, ए, ए, पिए, ए, पिए, ए, पिए। उठाइए ना। चाहे जहाँ फोन लगाओ, खोदाई तो हइये है, और बिना खोदाई जाब ना। खोदाई लियो। हाँ। उठाइए। चाहे जहाँ फोन लगाओ। लगाओ, खोदाओ। हाँ प्रधान जी, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे हम सूरज यादव बोली थे। का हो? बोलो। अरे खेतवा हमार खोदे डार था, यहाँ से मनते ना है एको जने। खेतवा में खोदाई होत है? खेतवा नाहीं खोदी, जो न आवत है हिस्सा मुँह खोदी थे, खेतवा कहाँ खोदी थे? खेतवा में हमरे खोदे थे, नहरवा वैसी पास बा, खेतवा में हमरे हलाए जात है, ऐसे नापत चला जात है। नाप लेहिन पूरा? एक जन का पे पिए के बुलाए रहे, नापत रहे, आए ना पे रोके ना। तो जबरदस्ती तोरे खेतवा में खोद ले? हाँ, लियो, बतवा लियो, लियो। के प्रधान हुए? प्रधान हुए, बतवाओ। प्रधान बतवा तो है ये, हेलो। हाँ, वो देने दे। हाँ, ठेकेदार। हाँ, प्रधान। नाप लिहो, पूरा हो गया, खेतवा में नाप लिहो है। अरे खोदा ना जाई तो गाँव के विकास कैसे होई? नहर खोदा जात है। हाँ। अब बताओ, ये कहत बाटे कि हमरे खेतवा में चापे चला जात हो। बताओ, खेतवा में चापे चला जाइत है? मने हम खेतवा में खोदे देबे। खेतवा में? हाँ। चली वाली ना था, बगैर हमरे इजाजत से। तो बिना खोदे थोड़ी, बिना खोदे थोड़ा होई। बांध के मारबे का बताए देते, अगर गलत होइगा कोई खेत बेइज्जती कराओ, कहूँ खोदे खादे में तो। अब चाहे जौन हो, खोदा तो जाबे करी, जौन खोदे के उ खोदा जाई। ना तो खोदा ना जाई। हम अपने खेतवा में ना खोदे देबे, जौन जहाँ खोदा ओको खोदो। बिना खोदे थोड़ा होई। हम खोदे देबे ना करो। अगर नहीं मानते हैं तो चलाओ दोनों जने हमरे पास। खोदे न देबे चाहे जौन हो। चलो। खोदे तो जाबे करी। नहीं, ठेकेदारी तुम्हारे गाड़ में घुस जाई। ये तो का जानत हो? तो हम ना जानी। हम खोदब, खोदब तो हइये, चाहे जौन हो। हाँ प्रधान जी। का हो खेतवा नपका वो का कहा था ठेकेदार? हम खोदे न देबे अपने अमहन चाहे जौन होए। खोदे तो जाबे करी। हाँ, खोदा जा, लियो इनसे बतवा लियो, बताओ। हेलो, हाँ प्रधान। अपने खेतवा में खोदे देबे। तो वही फैसला होई। बड़ा लो तू दोनों जने चलाओ। कहा थे आओ, वही फैसला होई। बतुआ। हेलो, हाँ प्रधान जी। आओ यहाँ बैठा। ओए आओ परे फार्म हाउस पर। अच्छा ठीक है, तो हुएँ आई थे, हुएँ बुलाई नहीं, चलो हुएँ। चलो हुएँ। और ओकरे पहले खोदे न देबे। चलो हुएँ निपटारा हो जाए, खोदे तो हइये है, चलो। चलो। जान मारे चढ़ली जवानी है गोदाम के। जय राम प्रधान। जय राम भैया, जय राम। का हाल है? अरे बढ़िया है, सब खोदे डारा था खेतवा में, यहाँ हमरे नापे लिया था। तो बुलाए ना, ठेकेदार आए? आवत है। हाँ तो बुलाओ फिर, तो बैठा तो है यहाँ। आवत है, और नया चाप दियो तो कस के गड़का उड़का। अरे कोई गरीब मनई के खेत खोद डरी है। हाँ बताओ, हुआँ नापत जात है हमरे खेतवा में ही। अरे सब नापा उनके गाँड़ में घुस जाई। ये का जान लियो। हाँ। कि ठिकवाई दियो, आवे न गड़काई दियो। अरे आवे तो दियो, पहले भाई समझो तो, समनवा आवे दियो जी। ई जानत हो, हम तो अपने साथे अरे भाई, तू तो हरदम है, सब हमार कौनो परेशानी है, गरीब मनई कोई खेत खोदाई गई। नाही तो अरे प्रधान नहीं है तो प्रधान कह दे, जाओ आन के खेत खोद डारो जाए के। नाही नापे, उन्हें पिए का अपने लेके आए, पिए भेजे। अरे ना, ना, पिए नहीं उनका करते। पिए हो गए हैं, अब बड़ा पिए है इनके। बला ले जितना बलावे कोई जरा खोदावे वाले, अब्बे सुझवाए देते अब्बे। ना खोद डारी नहीं यार। प्रधान जी, या। प्रधान। हाँ। ये बताओ, हाँ। हम गरीब गुरबा जिए न पाई, ना गोड़ ना हाथ, हमारे बच्चे कहाँ मर अरे तो हम कहाँ तहार खेत खोदाए जा रही थे? बताओ, हमारे सब ऐसे हुए जाते, का हुए बताओ, मौके पर अरे नहीं तो का कोई खेत ना खोदाए जा रही है, आवे जो बला। इनहू खेतवा के लंगिया खोद दे हैं, वह तो बात पर गई, नहू आए पर हम कहें चलो प्रधान के अरे वो नूतिया आता है आके हमें जान पड़ता है। हमें लागत अनकुतवे खोदाए दिया था खेतवा। लागत है। प्रधान, तो हम कहाँ चला जाए? बस बिलाए जाए, सब उल्टे दिया था, का करी बताओ? अरे किया तुम्हें बिलवाए दिया था? हम कुछ कहे जाए थे? हाँ, तो बताओ, कहा तो कहूँ चला जाए हम तो सब। तो हमें काहे बदनाम करबो? हम तो तोहरे सबके लिए रक्षक दिया हन। परेशान ना हो। काहे परेशान? परेशान ना हो। उजाड़ दी जाइए। खेतवा खोद ना जाए। हाँ। उन्हें ठेकेदार का पीए का बुलाए हैं प्रधान, और वो आवत हैं। नहीं, कहा तो कहाँ ठेकेदार उल्टे दिया था, तो ना जाने। अरे तो बुलाओ तो चाहे जहाँ कोई तो का कोई खेत उल्टी डारी। तोरे गाँव में रही तो खेत कोई को गायब कर देई। सर, बताओ, नुकसान कर दी तार खेत। हाँ। सब उल्टे जा रहा था, अरे, आवे तो जब से हम तोहके देखनी ये जान, तोहरे में मन रहे लागल हो। हमके तू नाही मिलबू ये जान, बन जाइब हम पागल हो। तो बुलाओ, हाँ। पिए? हाँ, ठेकेदार। यार, ये कुल पहले आके पहुँच गए हैं। हाँ, लागत तो है, साइकिलियो खड़ियावा है इधर, ये आ ही गए हैं पहले वे। आओ ठेकेदार, आओ, आओ, काहे खड़ा हो बैलवा भाई? आओ तो दोनों जने आगे आओ, आ जाओ, आओ। लागत है पहले तगड़ा लगा लियो ने प्रधान के, चलो। चलो देखी। प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। आओ, आओ, आओ। का ठेकेदार, का हाल? क्या हाल है? आइए। हाँ। बैठो तो बैठो, बताइए। आइए ना भाई। हाँ। हाँ भाई, जो बैठे, जो। तो प्रधान जी, ये सब पहले आके पहुँच गए, लटका है यार वहाँ। अरे लड़का भाई, जेकर खेतवा खोदा जाई, तो परेशान है, हमें ऊपर तो आवत है। का ये लटका जाओ, है बैठो, उठो, उठो। हाँ। का लटका भाई? ये प्रधान। प्रधान ही बताओ। या इनके पीए एक जने आए हैं या। हाँ। ये ऐसा ऐसा नापत रहे, तो चापत जात रहे। अरे जमींदार भैया, ठेकेदार कहे रहे ना, तब तो हम नापत रहे, खोदत रहे। हमार मन कहिस रहा उठाए के पटक दी। हाँ। लेकिन अब छोड़ दे, दे दिए तब तक खोदबो। हम खोद के रहा। अरे मार को मैंने धंसा धंसा के। जानते हो नहीं कहाँ कोनो देश दुनिया कोई, कहाँ तुम्हें उड़ाए दिए, कोनो पता नहीं है। ठेकेदार साहब नाव बूड़ जाए। अरे भैया, ठीक है। आराम से पिए, उनके हम बैठा हैं। हाँ। अरे ठेकेदार का हमरे सामने बोलत हो, हमार मालिक हुए हैं। सबके सामने देख लो, हाँ। हमार सबके। अरे जवन बात कराए प्रधान जी से, प्रधान जी से बात करो, अपन फाइनल कराओ। हाँ, हम पिए होई। पिए होई ना? हाँ। ठीक है। ठेकेदार। नीचे पड़े ना। हाँ, बैठ जाओ। अब एक बात बताई, अब काम तहार सबका कुछ ना होई, तुम्हें सबका डंडक बता है। हाँ। ये बताओ, इनके खोदे नहीं देबो, हाँ। पनिया कैसे जाई? अरे पनिया जाई भाई, पनिया जाई तो सही रास्ता नापो तब जाई। सही रास्ता। और ये कई जने के कोई खेत पर आ तू खोद डरबो? खेतौनी में हमरे खोदे हैं तो हम और दो दो जने भिड़ा आई, तो चली मार कर आई गई। ना अबे प्रधान जी, मजदूर रहा अबे, मार ना कराओ। मारे लागे तब। मार ना कराओ, ऐसा करो कि दोनों जन के निपट जाए, ठेकेदारों को ही जाए और इन्हों भैया जमींदारों को ही जाए अपन। हाँ, तो ठीक, तो ठीक है, होई जाई, लेकिन ये साइड अब नाई होई, अब सोच विचार के ही अब काम तहार तक होई। हाँ। प्रधान जी बताओ, हाँ। ये कहा तक मार के तोहार मूड़ फोड़ दे, अभी कह देबू, कह देबू, इतना बड़ा ढीला उठाए रहे। हाँ। हाँ? ये कहा बटे खोदे ना दिया। हाँ। अब बिना खोदे तो नाला खोदा ना जी, तो पानी आएगा तो कैसे गांव विकास होई? प्रधान जी, हाँ। हम हाथ जोड़ी थे, हम खोदे ना दिया, हमार खेत खोदे ना। तो भाई खेत का सब खोद दे रही है, नाला की जगह से नाला रही, और खेत काश्तकार के खेत, वकर कोनो वो होत है कायदा कि वैसे खोद यही। हाँ, खोदे ना दियो, और हम ऐसी नहरा पार पास कराओ दूसर का ही। तो भाई सेक्टर है, सेक्टर बदली जाओ। हाँ, हमार जौन के रास्ता है, तो नहीं कहीं जाओ। हाँ। और खेत को काहे क्यों समझाई दियो, बहुत छटकत रहे दोनों जने। नहीं, नहीं, तो प्रधान जी, बताओ। हाँ। छटकत रहे हैं, ये बताओ, अब इनके हुआ जहाँ आवत है, हुआ ना खोदी तो कहीं जाई, खराब खोदी हम, जहाँ नालवा बने के जहाँ पनिया जाई, वहाँ खोदा जाई। तो अरे कहा था जाओ बाहर खोदो, बताओ दूसरे में खोद डाली हम। नहीं तो जहाँ वकर लायक है कि तो लेखपाल से ऐलान करवाए रहा। सब नापा रहे, अब पिए के अपने भेजे रहे, नापत रहे लिया। जब ये पहुँचे वो तो कहा थे टेढ़ऊ मेढ़ऊ लेके चलत है। अरे तो वही सीधा ऐसे लेके जाए रहा, तब ऐसे हमरे खेतों के लंगिया ऐसे, ऐसे। जाओ तू, जाओ, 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 जाओ। अरे अब तो खोदिन का करा, हियाँ रही। जाओ, होई का, जाओ, जाओ। हाँ, चलो। जाओ, खोद डालें, जाओ। खोदे दिए तब तक खोदी हैं। तो प्रधान जी खोदे ना देबो। नहीं, नहीं, अब खोदे ना दिए भाई, अब जाओ आपस में झगड़ा ना करो, जब फैसला हो जाए तब अपन खोदो कर। हाँ। हाँ, जाओ, अब यही समाप्त रही। खुदाई बंद। एक बात जान लो, खुदाई बंद है। एक बात जान लो, जाइत तो है। हाँ। जाइत तो है प्रधान जी। हाँ। आज ना काल तो खोदे जाई। हाँ, तब फैसला हो जाई तब खोदो। एक बात जान लियो, हाँ। तुम हमारे खात रहे हो ना, अतना पियाए हैं दिन दोपहरिया मौका ना, तुम्हें ये लथार दे एक के चक्कर में, एक बात जान लियो। या हाथ भरे खूब दोनों। अरे वो हाथ ना दिखाओ। खुदाई का। अरे कपरवा पूरा फाट गई एक के चक्कर में, हो जाने रहे हो। अरे फिर करे लागो बकवास, का करे लागो बुलाई के? बैठ जाओ, तुम मरबो। है? मरबो मैं। फिर यही तो करे लागो। चल हट। अब्बे बताई थे तार दोनों जने। प्रधान जी समझाई लियो। ठेकेदारों का समझाई लियो। जब हमें बुला के तब तू यही में झगड़ा कर। अब वही तो वतन ही खोदी था। एक बात जान लियो प्रधान जी, इनके पूरा नाप दिया खेतवा को, कोई हम बताई देते हैं। तो आज दोनों जने तो वही में ये धसा दिया भाई, हो जाने। पक्का रही। धसा, धसा, हमार तू कुछ ना कह। जौन गड़हवा खोदेबो, वही गड़हवन तुहे बंद कर देबे, और क्यों इहे ना काम यही हो जाए। तू का? हाँ। तू कहीं हाँ, ठीक है, राजू। अगर हम ऐसे बांध के अरे, ठेकेदार, बेइज्जती आपन करइबो। ऐसे बांध कर डाले के चला जा। ठेकेदार, हाँ। सुनो, ठेकेदार, प्रधान के मुहारे भो, मार के हिये जुड़ते का जान लियो। कथरी प्रधान कर देखे। इज्जत से तू बचा हो ना, बोले तुम्हें मार के झगड़ा कर दिया। तो प्रधान ही है, हम वोट दी थे प्रधान का, ऐसे कोनो खिलवाड़ है। पता है, 1.5 वोट जीते। जाओ, जाओ, जाओ। वाह। झगड़ा ना करो, जाओ, जाओ। बहुत बड़ा है, जाओ। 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 जाओ, जाओ, अपन जाओ, जाओ, अपन रास्ता देखो, बवाल नहीं। ए, कचाई गया हो, जो ये घबराई गया, एक कुल मूड खराब कर दिन, बड़ा कैसा गिरा मारी कचर के, तू उतार बहाई दी सारी के। लेकिन बात रहे मैं का के प्रधानी की जाती कि कुल का जोगावे पड़ता है, चार बजे समाजी में यहाँ। नहीं तो आज तो हमार खबड़ी खराब कर दी। पिए? हाँ, ठेकेदार। खोदे नाहीं दिन यार। अरे, अब नाहीं खोदे दिन, प्रधान जी के वजह से हमहू सब रुक गवा गा। चलो, अलगे देखा जात है, तमाम तो फलाटवे परा है, कहूँ ना कहूँ तो अंगुरियाए दिया जाए, काम खतम होइ जाए। चलो, वजने में देख के आवा, ओका खोदा जाए। हाँ, लागे। ले चलो, बुलडोजर हुआ, चलो। मजा आएगा। दोनों जन का चापे। टंगरिया लिहा रहे ना, अगर आज ज्यादा बोलते तो आज इन्हें काटी ली दोनों जन का, बहुत ज्यादा बोलते। भैया लोग प्रणाम, मजा आवा हो तो वीडियो को लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो भैया लोग। प्रणाम। कमेंट में जरूर कुछ लिखना। कमेंट में लिख दियो ओम फो, जैसे हमेशा लिखो तो यार, बहुत मजा आवत है पढ़े में। और भाई, ऐसे ही वीडियो आता रहेगा, आप सबका प्यार दुलार ऐसे ही बना रहे हम सब भाइयों पर। बता दो भाई लोग, एंड करते हैं, चलते हैं हम लोग। नमस्कार। प्रणाम। प्रणाम। Bye bye.